भैया, का हाल? बढ़िया है सब? ठीक है भैया, सब का बताई, बूढ़ पुरनिया आदमी अब चल वल पाइत नहीं है। चार भैंस पलाए हैं, वही लगाए तब वही थोड़ा खर्चा तो चलत। ये कटेवा हार में काहे था? अरे भैया, का बताई, धानो रखे थे, भैंसो ले थे, भैंसो ले थे, चरवाई थे। हाँ, लड़के वड़के नाहीं है का? दस साले के लड़के कहाँ हैं मेरे? तुम्हार का है दादा? तो लड़के कहाँ तो पूछा था सर? दादा, पतोहिया तो तुमरे चार चार ठे देखा है। भैया, सब हमरे लगे पतोहिए ही, चारियो। जवानी भाई बुढ़वा ली थी मजा खूब, और बुढ़ापा में जान उकार से बैठा ही है। मनमा का बुड़बुड़ाए हो भैया, सुन नहीं। सुन रहे बाबा, कहते बहुत बढ़िया बाबा। तो दादा, जवानी के कुछ अपन हालचाल बताऊ। अर्ज सुनिएगा। हाँ, बताइए दादा। ईंट पर ईंट चढ़े दीवार बन जाती है। वाह, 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 वाह। ईंट पर ईंट चढ़े दीवार बन जाती है। वाह, वाह। लड़की पर लड़का जाए परिवार बन जाता है। वाह, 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 वाह। दिल दिया जिसे वो दिल्ली चली गई, सोचा जान दे दूं तो बिजली चली गई। वाह, वाह, वाह। लागत है बुढ़वा रहा काबिल तब भाई के नाम। का क्यों, का क्यों भैया, बियर बियर तुम बड़बड़ाते चले, तुम बोली ना चुप है, तुम जाना था। अरे दादा, बड़बड़ाई नाहीं है। हाँ। दोनों तुम शायरिया सुनाए हो, लागत ही वहाँ है। हम नहीं, तुम बड़बड़ बक्के कुत्तन तिना। हाँ। तुम चलो, हम जैसे रामदीन का भैंस लगावा, हुए चार ठो भैंस पाली है। ठीक है, संजय, होता है बाबा। हाँ, चलो। घर सारे बैठे अपने लड़के के हुकुम ना बैठे दी, खटिया हमारे टूटी। यही ठीक है, सारे के नाम आता है बुढ़वा। ये उठे अपन लाते बाजू लेके चला गया। ख्वाब मेरे सारे उन्हें करे रहे दफन। हम गिर गई ओढ़नी गन्ना के खेत में, गिर गई ओढ़नी। ये भूता फूता है ना भैया, हरियरिन खा दिया, मैं चौकी पे फूल फुट्टा बनाया है, बहुत चमकत। ये बात है, इतना करो, माटी लोटे रहा है। रोजे न हुआ, ये हमारे गोबरे न हुआ, इधर तको या बुझी माटी। आवत है नासी सार, करत करत हमरे एक लगावा खातिर आवत है बेटी चोदऊ, इनके तो परिवार न कोई न भैया। कोई। आए क्यों मरे? तुमका तो भैया मेहनत बहुत करत है, हमारे तो भाई जान दिया ना। अभी बरस के रहुआ हमरे मांगत है, ओका भैया भैंसे ना दी भाई। दे देती रखते रहे, मगर सेवा करता है। ये बहाल ही भैंसे तुम्हारे लेकर भैया, बहाल। बहाल का चौकीदार देखो, फूल गुट्टा बना है, भूसा लिए। कैसे तू गांड दुपुर दुपुर के बुढ़वा के झांट के, दिन भर कराओ, अब धरे पोके है चौकीदार। हमारे रस्ते रहुआ भैया ला, तुमका देबे नहीं कहीं भैंसियो। हम कहे, "हमरे भैया बहुत सेवा करत है।" लगावे आयो है? हाँ भैया, लगावे आयो। कैसी लगाई है, आगे की पाछे? यो बताओ। हाँ भैया, बताओ। ये दूधवा ले जा, की का दिया था? भैया, दे दी सर, खर्चा अपन चलाई थी कोनो में। अरे नासी हो सार, कुछ हमरे बारे में सोचो, करत करत मरे गए, एक टाइम का दूध तो छोड़ाओ। तुम कुछ पहुँचे नहीं हो? का फायदा? गोबर पावत हो, खाद पाऊ, जे कंडा पावत हो, तो मेरे रोटी बनाओ, काहे पहुँचे तो नहीं रोज हो? दूध ले जात हो, बाल्टी वाला गोबरवा भर दी, लिहे जा, ले जाइए। बाल्टी दूधवा पे गार लिहे जाइए, तो भैया तू गोबर और पावत हो। दूधवा हम खा ले, संझा का मर जाबे का? अरे जरा बरबराओ ना, ना भाई, तुमको समझ में आओ तो हमें दे दो भाई, सच्ची रमो दे दो, तुम बढ़िया रहे। ये भैंसिया रख के मोक दिया, हाँ? दे दो भैया, का बता, अरे, अतरे दिन सेवा किन है, जिंदा न जाई। एक ऐसा चीज खवा देबे, ठेलिए पे लाद लेके जी, उनके द्वारा उतार दियो। अरे, वो लदवा ले जी वो। ठीक है, लदवाओ ना, संझा ले सोच विचार के बताइबे, दे दी तुमका कि हम ही राखी। लेकिन एक टाइम का दूध ले, दोनों टाइम का दिया बना, आधा गोबर भर ले जावा के हो सुबह। ठीक है, ऊपर के जा, संझा के लड़के मेहरवन से पूछ ले, तब तुमका बताई कि भैंसिया दे दे, जिंदा कि मुर्दा। ठीक है भैया, वो कर दे, हाँ। चलिए। ठीक है, चला। ये तो जाके बताओ, दूध ले जाइए था हम अपने घर का। ई नासी सार दोनों टाइम दूध आना जात है। चला, चला, चप्पल खियाएगा, चप्पल नहीं पोड़ा। हैं? मेहनत करी हम और दूध दोनों टाइम का नासी सार लेके जाए। दे रे। हाँ, बताओ। अरे, बुढ़ौना सार तो बड़ा ईदी है। कहे का हो गया? अरे, करत करत हम सबे मरे जाइत है, दोनों टाइम के दूध गार ले जात है। तो कहत रहा कि अगर न तुम्हारी इच्छा हुआ तो हम रत्ती राम का दे दी भैंसिया। ला तो हम तुमका बताई फिर ना। बताओ, का कीन जाए? अरे, खून पसीना तुम डारत हो, मेहनत तुम करत हो। वो दूधवा बुढ़ौना ली, भैया का। तो हम मामा कहते दोनों जने चली, कोनो दिन देखे कि हमरा तो मुँह दे ना से ही है, कोई बोला लागे पीछे ही नहीं। हाँ। उधारी इनका सर का मार भैंसिया हो जाए अपन, जानो उनका। हाँ, हाँ। इधर फिर संध्या का ही बेकरी हम मामा दास लगाओ, वहीं में बांध के टांग दीन जा। वही पकुड़िया में टांग दे हो, मारो का। और नीचे सुलगाई दी, वहीं मुँह में गोबर भर दियो, लाए पावे। एक हम घूमे जाए संध्या हुई थी, तब बताइए। दादा, का हो, काहे गुन्ना में बैठे? का बताई भैया, रामदीन यादव भैया हैं, तो वही भैंसिया पहले ले गए ना, तो कहे ना हग्गी मूती हमरे तोरे, तो वही तो राजी रहे, तो अब संझक दिन भैया भैंस लेवावे, तो कहा थे दूधो एक टाइम कर दियो, का बताई भैया, बड़ा हड़बड़ करत है। ना हो, लेके आओ, हमें दे दियो। अरे भैया, चली पहले देखी चले का मैटर है हुआँ का। ठीक है, तो बताओ दादा। ठीक है भैया, बताइए। चलिए भैया, संझा के भैंसा लगा ले चले। ये काहे परेशान हो? अरे दादा, काल्हि तुमसे बातचीत की और रात में भैंसिया पता नहीं कहाँ भाग गई, यही कुन्ना में बैठन, गोबर वोबर नहीं बहाए, बड़ा आफत। हमका पहले से शक रहा तुहां भैंसा बेचते हो, हमने कुछ ना जानी। अरे हम बेईमान हैं, भैंस तोर बेचे ना, मूड खराब की हो। और का भैया, तू भैंसा बेईमानी करे में जुटिया हो, दोनों भर भर। बेईमानी करे में जुटिया, भाग के वही के कुन्ना में बैठन, गोबर वोबर नहीं बहाए ना, बताओ कुछ ना। नहीं, तो हमका भैंस चाहिए हमार चारी। भैंसा बेच रहे हो, फिर मेरा देख मारे यार, इतना मत बेच के ना, वही कर दिया तुम, हाँ, वही। भैंसिया बियाई कहाँ से लाई भैंस, बताओ? अब कुल मिला अदरी पूंजी हो तो वहीं पाल ली। हमका भैंस चाहिए, कुल मिला हम ना जाने। तुम भैंस का सुनो कि ले जी सोए वही मारा तुम बिया दियो तुम। भैंस ले ले, हम मनिहूँ ना। हाँ भैया, ले लो, मन पे ना हो। लड़कवा, हाँ, और इनका भैंस दे दे। कहाँ, कहाँ पे लाओ इनका गिराओ मुँह मूतिन के। भैंस ले, हाँ। हाँ, भैंस ले। लाओ, दे अरे दे। भैया, छोड़ दो हमका। दे दे, रुको भैंस। अरे भैया। तुम्हार दवाई ही। गवा बुढ़वा काम थी।